नहाए के अगर तुरंते कपड़ा धोए देइत है ना, तो बहुत सही रहत है। अगर छोड़ देहे तो छूटे रहिए। अरे, फोन आवे लाग, लड़किया मोबाइल पता न कैसे साइलेंट कइ देत हैं। हेलो, हाँ दीदी, हाँ। अरे दीदी, कहाँ हओ? रोडे पे आइ गयो। अच्छा, अच्छा दीदी, हुई ने छाँव होइत रुकी रहा, हम इन्हें तुरंते भेजत है। हाँ, हम मोबाइलिया लेहे रहे दीदी, कौनो लड़के साइलेंट केहे नहीं ना, तो एक दाईं ना उठ पाए। हाँ, हाँ। अरे दीदी, वही रहा, हम तुरंत भेजत है ना, तुरंत भेजत है। चलत हई दंगल देखे, अब बहुत मजा आए। और साझे चोटहिया जलेबी मेहरारू बिदे ना जरूर लियाई, ओकर बहुत मन करत खाए। दीदी आइ गए राजू बम्बई से, सड़की पे हईन, जा टेम्पो उम्पो से कैसो आए के पहुँचिन है, कहत हईन हम तो रात ही 4 बजे भोरवे उतर गए। अच्छा। ट्रेन से 4 बजे उतरिन है, सुबेरे टेम्पो से आए के रोड पे खड़ी हैं, जा लेके आवा। लेकिन हम दंगल देखे जात रहे कुश्ती। तोहर बहिन आवत है, तोहे दंगले दंगले याद आई बाटे। चोटहिया जलेबी तोहे लेके आई, जाए दे ना। अरे दीदी, पता न काव काव लेके आवत है, तो चोटहिया जलेबी के चक्कर में बाटा। जा, फट जा, दीदी के लेके आवा, तब जहाँ जाए क हो जाया। चलो ठीक हो, जात है। का जाने कैसन भाई बाटा राजू। तब चोटहिया जलेबी तार अब हम नैहरे जाइत है, तो हमार भाई टपक परत है, दन्ना दन। गाड़ी कहीं चाबिए दे, गाड़ी चाबिए दे। अच्छा, रुका, जात है। लागत बा गाड़ियन चाबिए। अरे राम रे, दिमागवा ना काम करत। दंगल के चक्कर में इनके बहिन बिटिया कुल भुलान जात बाटेन। बम्बई वाली हमरे इनकर दीदी आवत बाटेन, सोचत है कितने अच्छे से उनकर स्वागत करीने, कितना हमार प्रशंसा करें, इतना अच्छे से उनकर स्वागत करब न, का बतइबे करी, हमार बहुत जने प्रशंसा करें। हे भगवान, जना आवत हैं, अउ बम्बई से आवत हैं, छुटुर मुटुर खान पान, निरमा साबुन, पता नाहीं का का कपड़ा लत्ता का का लेके आवत हैं, पूछा मत। आज तो हमरे घरे में एकदम भरा भरा दिखाए। केतना ना हमार बम्बई वाली ननद आवत हैं, का का लेके अइहीं, जब तक रही तब तक आइटम पे आइटम चलत रहे, अपने पैसे दे के बनवावत रही हैं। सोचत है ने, कवन दिमाग लगाई, केतना चौचक उनकर सेवा कई दे, छोटकी कोर जाए के कहाए, ननद के हमरे परछाई ने पड़े, ताकि एहरे सेहरे रह जातिन, बहुत बढ़िया रहा। चला चलत है, दिमाग लगाइत है ना। ओ नंदे बिना जौने तरस जाए, बम्बई के हैं, अब हम ही उनकर सेवा सत्कार करी। रुपया वाली हन केतना उनाइते। दीदी। हाँ भैया। कौनो ओमे परेशानी ओरसानी ना भा ना? अरे भैया, बड़ी भीड़ रही, बड़ी गर्दी रही गाड़ी में, जान लिहा कि वही में बहुत परेशान होइ गए। अरे रिजर्वेशन मा वो तबो इतना गर्दी रही? अरे कुछ कहा जिन। चलुआ वाले घुस गए रहन का कुल वेटिंग ले ले? अरे कुछ कहा जिन, एक तो पानी दाना नाई कइ पावत रहे हैं। चला। चला, अब आइ गऊ, अब कौनो दिक्कत जिन ले। आओ भैया लेके अटैचिया, हम चलत हई। हो देखा, आज हमरे बड़की ननद आवे वाली हैं और हमरे दीदी कहबा न कइनी कि ननद आवत हैं ना। अगर हमका पता ना होत त कैसे हम ई कुल करीत? उ त हमरे मोबाइल में मिस कॉल मार देले, जो कि हम देख ले। ये तू हाँ? नहीं है। का 2 घंटा से कवित्र पढ़त है जे घरे रहती ते? अरे दीदी, दा बिछा दे, दीदी आवे वाली है। हम बिछा ले न लेबे। का दीदी? अरे हम अरे कुछ सेवा मुँहे में तन सब में मुँह जा धो ले जा, पसीना बुड़ी। सबेरे में तो मेकअप कैली। अरे जानत हो बम्बई से आवत हैं, कितना स्मार्ट दीदी हैं, जा जल्दी से मुँह धो, नहीं तब कहीं कैसन ई का चपोरे बाटे कुल पसीने। अच्छा जात है। अरे मलकिन। का हो? नमस्ते दीदी। नमस्ते, नमस्ते। अरे दीदी, अब बैठ जा। खुश रहा, खुश रहा। और दीदी, कौनो दिक्कत नाहीं भई रही? नहीं, नहीं, अरे, कौनो दिक्कत ना। बात होए। बैठ। खुश रहा, खुश रहा। हमरा वो आउ लेके जिए। और ठीक हौ ना? हाँ, हाँ, ठीक है। बैठा। और बता। बेगिया अंदरवा धरवा दी कि यहीं रहे दे? यहीं रहे दे। अच्छा, अच्छा। और दीदी, खाना वाना खाए रहू आराम आराम से बस ट्रेन में? हाँ, अरे हाँ। मलकिन, जा पानी लेके आवा, ऐसे बतिया से कुछ ना हो, जा लेके आवा। ना खाए रहे। तनी पंखा टीप छोटकी, दे। पंखा चलाओ। ए छोटकी, बुद्धि नहीं आ रही। ए दीदी, तू पंखा चलावा, हम तनकी गोड़ धोए दे, तनी पानी लेके आवत है। लेके आवा। और दीदी, ई बताओ। हाँ भैया। बम्बई में आराम आराम से रही ने? हाँ भैया, बम्बई में बहुत आराम बाटइ है। अच्छा। हाँ, हाँ। हे, तई पकड़ा हो। नहीं पकड़ा। पेड़ा लियावे कौन जरूरी बा? बिस्कुट ना लिया सकतू दीदी? हमार पेड़ा ना खात। हाँ चुप रहता, बम्बई वाला। जब से ये दतवा उपरवाए ना। नहीं दीदी, तो पहले तो बता रहे, हम जान के रहे। हाँ, हाँ, तब से ना देख के खाई ले। अरे दीदी, खा, दतवा उपरवाए से कुछ ना होता। देखा, स्पेशल बनवाए हैं। दीदी। अच्छा। अरे, तो उन लोग के समय का हम भुलाल थोड़ी ना है, हमरे माई वाई करत रही, हमें याद। अच्छा। हाँ, तनकी है गोड़वा। जा दुलहिन, का इतना मेहनत करत हौ? ऐसे। ए दीदी, तनकी गोड़वा इतना मेहनत जिन करा। अरे नाही दीदी, काहे ना मेहनत करा? दादा, तनकी तू गोड़वा ओड़वा धोइ दे, तनकी। तनी जुड़ा जाए, इतना दूर से पैदल आऊ। अपना नहाए हो कि नहीं आए? नहाए, भोर में नहाए यही थे हम। ऐसन जिन दबाए दे दीदी, गोड़वा टूट गया है। काल्हे साड़ी पहने हैं, कहत है नहाए है। जा दुलहिन, तोहार लड़का बच्चा इतना निक अच्छा रहा है दुलहिन, हम अब काउ बताई। अरे, तोहर गोड़वा बड़ी जरत बा, पैदल आऊ। हाँ, हाँ, नहीं, नहीं, भैया स्टेशनवा पर गा रहा, स्टेशनवा पर समय लेहेस गड़िया से। ए दीदी, एक खौर मार ले, बहुत बेहतरीन बा। नहीं भैया, एक खौर मार दी, दतवा हमार पिरियात, हमें दिक्कत होत है, जाए दे, हम ना खाई पाई। अरे दीदी, बम्बई में कइयो प्रकार खाए हुई, तबे नाहीं खात हई। हमार सब बिस्कुट के मने भाए। भैया, अकेले तू ही घमचत है का? ले, मुड़ दबाओ, बहुत हाँ, पूरा खा ले। तू वहीं बैठल है, कैसे छुई? आ, यहीं आ, बैठ ना। हाँ। भैया, खाए ले, खाए ले, का खतू और? छेक ले, तुम कुल जगह ही है। और दीदी, ठीक बाटू? हाँ भौजी, ठीक है। दीदी, तोहरे बदे ना आज पनीर पूड़ी बनैली है। मिस कॉल ना मारे होतू ना, तो हम जनबो ना करती कि तू आवे वालू। अच्छा। दीदी पता नहीं का भुलाए कि नहीं कि का हमका बतैबे न कइनी। हाँ, हाँ, आओ। कहत हई ना, बड़े आराम से रहे हैं, तो लड़का बच्चा के। तू तनकी और पी ले तू। तनिक करेजवा तोहार ठंडा हो जाए, जुड़ाई जा। और लड़का बच्चा ठीक है ना? एकदम कुल ठीक ठाक है, कुल स्कूले गए हैं, जनते बाड़ू स्कूल चलत हाँ, गए हैं। हाँ। अब छोटकी बा उधर खेलत बा, ननकी जौन भइल बा। हाँ, हाँ। हौ 7-8 महीना के। अच्छा। चिड़ियन के नाई गबर गबर मुँह चला त कौदा हम हौ बतियावे देबो। बतियाए ला दीदी, अब तोहार लड़के बच्चा कैसे हैं? लड़के बच्चा एकदम ठीक हैं। अच्छा, अच्छा। हाँ, आपन बतावा, यहीं के जानते हो, जिंदगी जरते, जिंदगी चली जरते रहे, आपन बतावा, देश परदेश क हाल का बाटे? खुश रहा, खुश रहा। अरे, हमार भतीजिया तो इतनी बड़ी होइ गई हो। अब बड़को जाने के बाद बड़ी तोहार कपड़ा लियाई है बिट्टी, हम जानत नाई रहे, देखे नाई रहे, एक तो फोटुआ में रच के देखे रहे, हम कहे हमार भतीजिया अब छोटवा रही हो, लेकिन देखत है इतनी बड़ी कपड़ा लाओ इनके बिटिया के, हमरो बिटिया छोटकी जवन है त हाँ, हाँ, उहो के लियाई है, उहो के लियाई है। हाँ, हाँ, दोनों जने के लियाई है। ए दीदी, कहा थी अब रहबू ना? अरे बहनी, अब रहब एकाध महीने, हमारो जियरा आन मान होइ जाए, तोहन के लगा रहा तनकी बोला बतियाई। दीदी, हमहू सुने में परदेस में रहत रहत कहीं हवा बतास लगबन के एक रूमे में रहत रहत मने उबियाई जाना। ये रहबू जाना तो बगीचा बा, आमे के पेड़ बा, करौना बा, निमन निमन चीज मिली खाए पिए के। इसमें बाल जोन्हरी जनते बाटू, कुल होइ गइल बा, खा रहा। हाँ, कहत हई ना। अब लागत कि उही 4 साल से रहे, इस जीव बियाई गए। हम कहे चली देहात के तनकी हवा पानी ले ले, और देहात के कुछ अरे दीदी, तू टेंशन जिन ला, डब्बा ही डब्बा अचार बने है, गर्मी में आमे के पेड़ के नीचे तोहे बैठाए के अचार चटाए चटाए पानी पियाए, वही वाला मजा भुलाए जाबो। हाँ, हाँ, दीदी, सही। हम तो आमे का अचार बनाए ना, हम पहिले नियर ना बनत रहा, उखिया के रसवा का सिरका। अच्छा। तोहार नैहरे से लिया नहीं एक बोतल। हाँ, हाँ। जब जब मंगबू तब तब देब ना, दुई रोटी के जगह ना चार रोटी खाए लू दीदी, ना तो कह दू। इनके नैहरे का मिलिन सकत है, शराब रस उस आइन सकत है। हम अपने नैहरे से घी ले आए है। दीदी। देसी घी नाई नाई ने, तोहे जमानदारी तड़का मार के देब, कहबू, "हाँ, हमार बड़की भौजाई कुछ कौनो घी देबा।" हाँ, हाँ, उहा घी उहा देबू ना, जौन छतवा पे रख ले रहलू, मट्टे घरे बदे दहिया लग रहल। ए, चुप रह तू। हाँ। हले बिट्टी। जब रहाई के बना, चला आज से हमरे ओरी रहा, जानू। अच्छा, अच्छा, चला आई हो, फिर आई तब तोहरी ओर रही, हमारी ओर रहा दीदी। ए दीदी, हमार गइया भी आइल बा, इसमें इनरी उनरी बनत बा, चला चुम्मार के खा, हमरे ते रहा। अच्छा। हमार भाई से तब थन लटकाए, जबै बच्चा दे दिए तबै। अरे बहिनी, आगे बड़की आई बाटे, 2 दिन ओकरे ओरिया रह ले पहिले, तोहरी यहाँ तब रहबै बदवई में। अरे इनकर बिटिया बने नान भरे के बा, एकर पेट झरत बा, वही धोवाहिन परेशान रहत हाँ, दीदी। हाँ, तू हमारे ओर चला। आवे धोवे हो, हमर बिटिया नान भर के बा, तोहर बिटिया बा नान नान करही का? तोरे हत्ती दे तबे हत्ती। अरे जाना थू दीदी, देश परदेश खाइन हगा मुँह ते दूर रहा थी। चला दीदी, चला हमरे ओरी। हाला ए बचवा, ए बचवा, जा दीदी, जा जी, अंगना में कुर्सी लगाए त, जा बहिनी। हाला, हाला, रुका, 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 रुका। अरे दीदी, देखी, अरे दीदी, हमार लड़के बहुत मस्त खात हैं। हाँ, हाँ, ले जा, दुनो जनी ले ले। इमरती है का? दुनो जनी बाँट बाँट ले ले, हाँ। दीदी, तनी इमरती है का? हाँ, हाँ। अरे चुप रह तू, दुनो लड़के मीठा मारा दुनिया के, इनके बिटिया मारे पागल, पागल बाटे। लड़कन खा जाए, हमका बहुत निक लगेला मिठाई, जानू। अरे तोहे निक लागे, सिंड़वा दे दे, चूस लू हो। अरे हमारी दे दे, तू। नहीं बहिनी, हम देब ना। ना, ए दीदी, हमारी ओर रहो, मिठाई हम देब ना। हे दीदी, लाओ मिठाइया खोल के यहीं बाँट ले, आधा तू ले ला, आधा हम ले लेई ना। चुप रह तू रानी, अपने लड़कियों में बेराम करवासी है का? दुनिया पाका से एकदम पाका पिड़की उन्हन के फुड़ी से निकरी बा और मीठा खियावत है। अरे उन्हन के ना खियाब, हम अपन हिस्सा खाइब ना, दा हमें। अरे चुप रह तू, चुप रह बानी, हम चलत हई बँटवाइ के देवाइ देबै, तोरो लड़के खइहैं। हमके का पता ही लेती है। हे दीदी, चला हमारी ओर, चला, चला, चला। चला, आवा, आवा हमारी ओर। दे दू। अरे हे दीदी, हे देखा, लियाइ गई। जाए दा, बड़ी है दीदी, त अपन लियाइ गई, नहीं त लियाइ जा, दू चार दिन रहिए, फिर अपने खुदे हम खींच के लियाइ आइब अपने ओरी। हाँ, संतोख मारी, संतोख का फल मीठा होला। जाए दा, जौन निखरब दे लेवे दा, जौन बची कुछ खुदे हम दबाई ले। चला दीदी। आवा बहिनी। चला दीदी, तो वहीं कुर्सी पे नीचे बैठत रही होबू। चार ओर पाई बाटे। हाँ बहिनी, बेड बा। अच्छा, अच्छा। हाँ, बेड बा। अच्छा, तो दीदी बैठा। अच्छा। हम रची कुछ ले आई खाए पिए बिने। खाए पिए त बाटी बहिनी। अरे, केतना खाए पिए है, ट्रेने में खवात है। अच्छा, अच्छा। हरे राम, इतना खाते पिए त आए है। परेशान है इन्हें सभी। रच के सोई दिया, आराम कर ले। खिया है बिना ये सब परेशान है। हे दीदी, सोवा जिन, सोवे सोवे करत हऊ, सुनत रहे। तनके खाए पी ले। हाँ। खाना ना लियावत है, ई तो फल का चीज है, ज्यों खाबू त्यों पचा। अरे दीदी, हम तो तोहरे मुड़वरिया बैठ गए। कौनो बात ना है भौजी, बैठा। चला, ई कुल चलत है। नाही, दई, ननद दइयो से बड़ी होत हिन। नाही, नाही, हमें ई कुल ना भेव रहत। इहे बहिनी ने, यही एक जने चौराहा पे ठेला लगावत है। हाँ, हाँ। हाँ, ये कभौ काल कहि देइत है त लेहे आवत है। जनता ही हौ, पैसा कौड़ी कोरा यही रहत है। हाँ, बहिनी। ई तो तोहई बिना आज चार दिन से तेवर करत रहे, दीदी आवत हईन, दीदी आवत हईन। जानत रहे तू वहीं शहर बाजार में ही कुल खात पिए हऊ। झूठा ही परेशान होत रहू तू सब, हम जानत हई। परेशानी ने, परेशानी दीदी ने तो ना बने, पूछा जी, लखा मत। तोहार सब परेशानियाँ त हम कुल जनता ही है, ई है। तू सब परेशान जिन होवा करा, ई कुल त हमरे रोज खाइत हम सब ओइन। नाही खा दीदी, पकड़ा खा। उ कहत रहे दीदी ने। हाँ, हाँ। हे देखत हौ, एक्कै गोड़े में पायल बा, एक गोड़े के पायलवा हमार टूट गए। जात है नहीं सम्मत कमवा मोह ना मिलत बाटे। अच्छा। हाँ। तो काहे तै टेंशन लेत हई? अब आई है, हम तोर पायल सायल बदल देबै। ई हमरे रहे पे कुल टेंशन जिन लेवा। जान थू दीदी, तू आपन हऊ, अब हन और केहू आई हो, थोड़ी नेस्तरी बतियाए। हाँ, हाँ, हाँ। ई ना तो तोसे बतियाए देत है, हम बदले के ना कहत है, जैसे बात बतावत है। नाहीं, दुल्हनिया हम बदल देब। जीजा ठीक हैं? हाँ, हाँ, ठीक हैं। ला दीदी, केलवा रुक जा, रुक जा, खात है। केला ओला सुनी थे ननद, बड़े लहान से खात हिन। केला हमें नुकसान करत है, हम ये से बहुत अनकी खा लेत है, दे अरे बुढ़ाई गया, अब के जान नुकसान करत है, और जब नहीं रही हो, वो का नुकसान करत रहा हो? हाँ, लड़कवन दे, हमरे भतीजिया दे, खा ले। नहीं दीदी, तू खा। जाए दे, हम ये से वो खा लेत है, हाला धई दे। नहीं दीदी, पागल हऊ का? खा त। अच्छा, हमरे हथवा अरे जाए दे तू। खा तू। तोहई बिना लागत होए कि केलवा इतौ, लेकिन हमार लागत ना अमृत हौ। खा। हम सब खाए है, कुल आत्मा भरा इतना कुल मंगाए रहे और खा धीरे धीरे, जानो। नाही, अब हमार मन भरि गया, अब हम ना खाई पाई। इतना खात हो? कहत हई ना, उहीं बैठे बैठे हमार सब अतवा भर चुका बा। अच्छा, पचत ना। हाँ, इतना मरीज ओरीज हौ का? नाही, मरीज ओरीज ना है। अच्छा, अच्छा। हाँ। इहे बहिनी कुल कहत रहे, खेते में यूरिया छीटे के रहा, बड़ा पैसा के दिक्कत बाटे। अच्छा। ये देखत हऊ गटई में नन्हका के मारत रहे एक दिन, हींच ले हाथे से, हाँ। और ये मलवा टूटी हमार। चला, मलवो बदल देब तोहार। कुछ बा ना। हाँ, हाँ, मलवो बदल देब। चला, पैसा देत हई, सोडा लियाए के नाई दे भैया। खटाई अचार उचार बनाए है दीदी, जाए लगबू देवे लिहे जाऊ। हमहू वही बनाई लिहे रहे। दे दू थोड़ा लेहे जा। अरे गाँव वाला गाँव के बात है, राम मजे के धरे है, दे देब रस घोर घोर पियो। हाँ, हाँ। ठोरहिया ना भुजाई देबै दाना, कहाँ ले आई जोन्हरिये मसक ला। अरे मसकै के हमार अब हमरे दाँत ना आए मसकै भरे के। अच्छा, दाँत ना आए ब्या? दँतवा कुल उपरवाए देहे है। हाँ। अच्छा, ई बताओ बड़की, कैसे तोर देवरनिया तोरे संगा रहत है? अरे, काउ बताई, जैसे बियाहे दोंगे खोक्का फुलाए रही, वैसे अबहू तक फुलाए रहत है। कैसे हम झेलित, हमही जानत है। अरे, हम तो जानत रहे, बड़ी सीधी बात है। सीधी बात है, जइ दाएँ दूध गरमावत, तइ दाएँ साड़ी उतार धइ ले, गरमाए उतार धइ ले, अपने लड़कियन के बिना पानी नावा दे दे। काउ बताई, झगड़ा बचावत है, समाज के लजात है। ऐसन बा, मिल मिलाइ के रहा करा। यही नाते तलगाउछी होई हमरे उनके। हाँ, हाँ। मिल मिलाइ के काउ रहबै। तोहई सब मिल मिलाइ के रहबू ना, रान परोसी ना मजा लेही, ना रानो परोसी चढ़ा रही, अपने में तू सब बिगाड़ दे करा देखा करा। दीदी, एक्कै मनई के ना समझे ना समझ जात, दुनू जब समझत हैं सब, कितना हम समझी? तोहार इहो बतिया दुआरे सही दाना हौ। पानी ना रहा, चोरा के धइ लेइहैं। ऐसन बा? हाँ, ना रहबा छेड़ बोकड़ी छोड़ देइहैं, खेते में साग सब्जी बोए है, जाए चरी लेत है। बहुत नाकिस है इनमें। ऐसन ना चाहे। खाली लुपुर लुपुर तोहे देखी मार छोहाए लागिन। अब देखू एक्को दाएँ देखाई नहीं परही। दीदी चल खाए पी ले। अच्छा, हम पूछब उनसे, काहे ऐसन करे? जाए तेल लियाई धई दे रच के मुड़ा। नाही बहिनी, तेल ओल इतना नाय धरित हम। हाँ। हम संझा के धरे, सबेरे धोई नहीं आई थे, तेल ओल जिन धरा। अच्छा, अच्छा। हाँ। दीदी देखत हऊ, निरमा साबुन बड़ा ओरा बाटे। अच्छा। आज 4 दिन से मूड़ धोए भा बाटे, मुड़हरा साड़ी में पड़ जात है, गंदा होइ जात है। काउ बताइबे करी, अब कतहूँ रेहउ ना मिलत कि अरे बहिनी, चुप मार। हमार अटैची लिया, हम धरे है निरमा साबुन, देत है। अच्छा, लेके आई हाँ, हो? लेके आई है। अच्छा बहिनी। हमरे राहत में टेंशन जिन लेवा करा। जात है लेके आई, कहाँ? हाँ, लेके आवा, लेके आवा, दे दे। अरे भाई दीदी, का लादे हऊ, ईटा पाथर तो ना अरे क्या? कपड़ा उपड़ा हउआ है, अरे। निरमा साबुन बाटे ही में। तनी ओहरी चला, कहाँ रखी? हे ही धरा। कि तोहरे गोड़वा धई दे? नाही, मेरे गोड़वा जिन धरा, हे ही धई दे। अरे दीदी, अरे दीदी। अरे हमें दे। तू इतना जोर लगावत हऊ, तोहरा ऑपरेशन भा बाटे। बताए होतू त हम उठा लियाई होइत बल्कि। तोहई त कहू जा लेके आवा, हमके जेठ बड़ी हऊ, कैसे कही अब। चल। अरे दीदी, खोले में तोहई दिक्कत होता। हाँ, यह नहीं आ जा। आवा। ऐसन त हम अपने बियाहे दोंगे क अटैची नाहीं पाए रहे दीदी। हले, देख, यही मन के बात तोरे सड़िया। ले दुल्हनिया। अरे दीदी, का बताई, उहे जौन तू पर तब की मेला का आए रहो। हाँ, हाँ। तब एक साड़ी लेहे है, उहे जौन तू देहे रहो। ब्लाउजवा एमे ना दीदी, ब्लाउजवा दे तू देखत हो, गए रहे नैहरे माई के ब्लाउज पहिने है। अच्छा, हाँ। हले, ये देख तोरे होत है। बड़ा नुमाइशदार बा दीदी। हाँ, जब नई नौसर तू सब बाटू है, अब देश परदेश में हम पहिरत रहे, हम कहे हमार दुल्हनिया का ले। हो दीदी, ऐसन ऐसन ब्लाउज पहिनत हो, जीजा बड़ा खुश रहत होइहें। हाँ बहिनी, उहे जमाना में अइबे, हला। तू तो और एक तो दीदी सड़िया लेबू, बस। बहुत सुखे में बाटू। जाए दे। हे हला, ये दीदी, देखा। हे, ई सड़िया तोहार है क्या? हाँ, हाँ, हमरा बड़ी है। नीक लागत, हम तो कही हमका भी न लियाए हो। हला, ये देखा। का है दीदी? साबुन हउए देत है तोहैं, रुका देत है। अच्छा, साबुन लियाए हो हमें भी ने? हाँ। अच्छा। देत है तोहैं, रुका। दतवा से काट दे दीदी। नाही, छूटी गए। हम ही काट दे। नाही, छूटी गए रानी। हला। दीदी, तोहैं बहुत मौज बा देश परदेश में। इतना तू ले ला, अब इतना बात है। दीदी, छोटकी के दे जाना देबे। तू हमार लड़के बन हाँ, जवन है, गंदा गुंदी करत हन, एक लच्छी और दे दे तू। अच्छा, हला, ला। जान तू तोहार भाइयो रोज कामे उमे जात हैं। हाँ, हाँ। हाँ, ए खाए पिए वाला है, का उहे दे तू, लड़कियन दे दे। अच्छा, हला, धई दे, दे दे। कराए है। एक लच्छी अब और ले है, आ तारा धरे है, हला, ला। अच्छा, अच्छा। हाँ। ई का हुए दीदी, रवा है क्या? हाँ, हाँ। अच्छा, लुआ, लुआ अच्छा। बना, उल्ला पकड़ा, कुल्ला पकड़ा। आउ धरे है तारा, अब छोटकी दे दे। दीदी, ई काउ का गजबा, मैं ना जान पे आवत है। हला, मेवा मिश्री है उहे, ला। अरे दीदी, हम ऑपरेशन कराए बाटी। हाँ। भले लेत आउ जा, हमारे भी न लेके आउ का? हाँ, हम जानत रहे हैं, तब उन्होंने बेचारी देश परदेश में हम खाई का जात है। खाई लेत है। हाँ, खाई ले, खाई ले। पीस के का ना, हाँ। पिसुआ के पीस। हाँ, हाँ, सही कहत हौ, सही कहत हौ। दीदी। हाँ। अरे दीदी, हे ई ब्लाउजवा बड़ा मस्त बाटे। इहो लेबू का? अगर तोहर मन कहे देइन दा। अच्छा, ला, हला, एक ठे और ले ला। हे दीदी, दुइये ब्लाउज एक्के साड़ी त बा, हमरे भतीजवा के बियाह परब, एक्की रची शौकीन साड़िया होत देतू। जाए दे, अब दूसरी फेर आई ला, हला निरमवा, कपड़ा उपड़ा कचारू, पकड़ा। हे दीदी, अब की जाबू पता न कब आइबू, आखिर हे बात आऊ, दे देतू न। हाँ? दे दे, तोहार भैया जानता ही हऊ, कमातन धमातन नाई कायदे से। तो छोटकी के देवइया रहे के। अरे छोटकी के, छोटकी जात बहनी औरे ओकर जीजे सऊदिया रहत है, 55 66 लेके आवत है, पहिन पहिन हमें जारत है। हैं? हाँ। अच्छा ला, हला, इहो ले ला। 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 चला दीदी, भगवान करे तो लक्ष्मी माई तोहे आजाद केहे रहें। बस ना। हे दीदी, का हो? छोटकी के चिंता जिन करा करा, ओकर एक भाई सऊदी रहत है। हाँ, हाँ। कौन चीज ना भेजत होय, अनेको चीज, नमकीन है, सोनपापड़ी है, मीठा है, चिक्की है, दुनिया के सामान भेजत है। अब पूछा मत कहिहै कि वैसे ही सामान आए बाटे। पूछा त अच्छी से कभऊ छिरकती नाय। मूंगफली के दाना आए रहा, उनकर एक ही भाई कानपुर रहत है। हाँ, हाँ, हाँ। मूंगफली के दाना आए, सर के ले गए, नीमी के पेड़े में नाय दिहिन, लेकिन दिहिन ना। खात ना क्या कुल सड़ाई ना? अरे कितना खाए, आधी बोरियल रहा। जाए बड़ी पिचासिन बाटे। अरे त इतना पिचासिन बा, काउ बताइबे करी। ओकर तू दे यो चक्कर में जिन पड़ा। जाए त भौजाई है, देश परदेश से आई है, उहू का आशा लाग मिठाई चट भेजवाए दू, बहुत दे दू। देश पर आशा का लाग सुना, आशा लाग होए। देखा दीदी, हाँ। सब बाती में कई बात कहब। अच्छा। जेकरे कुल चीज गाजर हाथ ना, वो आशा ओसा नाय लगावत। हाँ, हाँ। जब हमरे जरा बत हम आशा लगाए है, ओकरे कुल चीज आजाद बाटे। ओकर बहनियरो एकदम बढ़िया बा, और भैयवा उ सऊदिया हाथ भेजत है। दीदी, का? देखत हऊ, अपन बंद उंद करा, देखत हऊ, एन्हा नदिये गाड़े होई ने देही, केतना लील गाय आई है, एन्हा ना एक दीदी दिन भे हाकत रही थे। सही कहत हई, लेहड़ा बाटिन है, इन्हने का दाना पानी होई देही। वाह, देखा झुंड क झुंडई आवत हईन। अरे बापा रे बापा, काव मनई खेती गृहस्थी करे, एतनी लिलगा बाटिन खेत, लिलगा हवाई मारे भरे त होइहीं परेशान। चल ले जे धर, अच्छा ले चली, जौन बचा खोचा उहूक दे देबै। हाँ, बंद कर दीदी, बंद कर ले। चला ठीक बा। बंद कर दे, लियावा। अच्छा, बंद कर दे। हे दीदी, तनिके तू बंद उंद कई के आराम करा, चली तोहे कौनो आइटम बनाई दे, आराम कई खाई लेहो। हे बहिनी, अब हम एकदम फल फ्रूट खियाई देहे हौ। का खाबू? कुछ मन त नाई कहत बा, जवन सोचा अपन। देश परदेश आई हौ, कुछ अगर चटक मटक खाए कहे बतावा। का मत चटक मटक कहत, का कहत हई ने, आवत आवत झोरी नायब गड़िया में, मन कहत खाली सोई जाई। अच्छा, अच्छा। हाँ, मन कहत सोई जाई, ले बहिनी उठाई के हमारा मना कहत बड़ा बड़ा मिर्चा फाड़ दे, हाँ। और तलाई दे, बेसन में फेंट दे दे, मसक सोवा, चटकार रहे। नाही बहिनी, मरचा तो ना खाबै, मरचा उरचा ना खाब, हला अटैची फटैची मार ले जा हटावा। ए भैया, तनकी हियाँ आवता, इनके ऑपरेशन भा बाटे, ले जाए, कम से कम हटाई दे। ले भैया, तनकी अटैची घर में पहुँचाई दे। अरे अटैची तू अपने लगाई रखा, कौनो गारंटी ना बा। ठीक हो? हाँ, ले चला। यही रह दे। समझत हो? हाँ। कहाँ रहबू? यही रच के आराम करब। तब यही तब ठीक ही रहे। हाँ, हाँ। कहो बहिनी। हला है, ई कुल ले जे लड़कवन के दे दू। साबुना वही तो सस्ता मिलत हो। तू लेके जा बहिनी आपन, ले जे धरा, ले जा, हटा छीटत बोवत हम तो कहीं एक आध बोरिया सामान लेके ले जा, धरा, धरा है, ले जा लड़कवन के दे जा। मसक ले तू। हाँ, रच के हम आराम कर लेत है, जा। अरे राम हो राम। बहिनी जना आइ गई, एक साल के त काम होइ गए। बतावा, इतना साबुन ते ही बे, इतना ते झटक लेहे बाटी, इतना बा निरमा मिल गया, एक पैकेट बिस्कुट बा, पियास उआस लागे धान में जाब, सबसे खुशी त हमका मिली। साड़ी इतना चैंपियन मिल गए बाटे बहिनी, औरे नैहरे कतौ जाबे पहिन लेबे। दुइ साड़ी पाइ गे, दुइ ब्लाउज झटके, नमकीनिया बड़ी मस्त बा, एका त हम झटक लिहे। रची टेस्ट कइ ले क्या, जाए दबे कुरकुराए के जान, जाग जान। ले चली घरे में का कुल रखी। छोटका देखे आशा लगाए है हमहू के मिले, उनका तो मटेरियल था मस्के है, देखी का देत है। चली, कपड़ा नाय रहे, झुराई गल। ये देखा, आज दीदी के आए 2 दिन होइ गल पूरा, और ले गल हई बड़को जाने। लागत पूरा ले दे लिए तबे छोड़िए का जानी। हमका जाए के होई, लियाए आवे के होई, नहीं तो बड़की पूरा ले ली समनिया। हम देखबो न करे काव लेके आली, काव ना लेके आली। जवन लेके आली कुल उहा दबकाई लेई, तो हम बस झूरे रह जे बाबा जी का घंटा हिलावत। चली देखी का करत ही, दीदी के लियाए आई, नहीं तो काम बिगड़ जाई। दीदी, हे दीदी, ए दीदी। का हो? चल तो गुझिया बने है रची, दूध खाए के पानी पी ले तू। अरे बहिनी, इतना खियाए दू भाई, पचा ही ना आई बे। आय हो मैया। का हो दीदी? का बहिनी? ई बतावा, ये टूटहा पलंग पे सुता देले दुनिया भर का में उड़ूस है। का करी बहिनी, तोहरी के न्याय हम रजवाड़ा ना आई है। हाँ, तो रजवाड़ा ना हो तो जानत हो कि दीदी अरदेस परदेस का आइन, हमेशा जिंदगी भर बेड पे, सोफा पे, गद्दा पे सुते वाली। हे, अब आधी गड़ में बिना बिछाए दसाए ऐसे सुताई दू। अरे, हम वैसे सोई। हे देखा बहिनी, जवन हमरे बा उहे बिछाई दसाई, कहो बहिनी। ए दीदी, हाँ। चला, होई गल 2 दिन ना, चला, अब चला हमरे ओर। अरे बहिनी, चल खाई। हे दीदी, अरे दीदी, देखा, इनकी ओर रहा जाए कि हमारी ओर रहा? ऐसे कैसे हो? अब की आई ही तब तोहरी ओर जाई। नाही, नाही, अब होई गल 2 दिन ना, इनका साथ होई गई, अब जाए दे दीदी। जाए दे, 2 दिन अब भौजाई है और रिसियाई जाए, उहो कोरी 2 दिन रह ले, जानत हूँ, तोहार मान राख दे है 2 दिन तोहरी ओर, अनकी उहो मान राख। जा, हम गलती के तोहे पहले पूछ के। गलती ना किहे हऊ, जानत हूँ दोनों जनी एक बस करा दीदी, जा, हमरे लिए दोनों भौजाई एक ही तारे हैं। अरे जा दीदी, जा। जेठान हो चाहे जवन का। चूल्हा बार के तापे गुझिया बना के है, चलबू खाबू, जा। रखे रे तू का गोजियावा में का घुन लग जाए? हम तो खाई का खाई है, तोहार फल फ्रूट खियाऊ, इतना खियाए दहु। आवा दीदी, चलो। जा, अच्छा, जा। अरे दीदी, बड़की दीदी होतन के हमहू के सेवा करे के मौका देबू। हाँ, बहिनी, चला। जवन छोटकी है, तवन हम चला, आवा, आवा, रिसिया जिन, चला। चुप रह तू। अगर 2 दिन रही होती न और हमारी ओर ना, जवन इतना उतना बचा रहा ना, उहउ हीच लेहे होइत। मजे के चुराए तउ, एक्कई गहना मार पे आए, अबे दू तीन गहना देखे धरे रहेन। सोचे रहे थोरे थोर चुराई लेबै, साबुन निरमा आने पठाई नहाए धोए के बहाना। इहाँ त गइन लेके चला, चला कुछ त हाथे लाग मजे के झटके बाटी। आवा दीदी, आवा दीदी, आवा। चला बहिनी, चला। हाँ दीदी, आवा। चला। बैठा। ए दीदी, बैठा, बैठा। अरे बहिनी, बैठा। देखा तू, हमार बेड पे देखा तू, गद्दा कितना महंगा, 1 लाख का गद्दा मंगवाए हैं हमार बाबू। अच्छा। हाँ, अगर उनके खटिया पे बैठे बन मार उड़ुस पड़ल हो चला बहिनी, खटिया मचिए सत बैठ जात है। हाँ, का दी, ए दीदी। भाई बाप कमजोर रहे ने, तो उहू देख जात है, जबर रहे, उहू देख जात है। अरे अब ओकरे पास कमजोरी तू ही एक बुआ हऊ, दीदी। हाँ, हाँ। मतलब तू ही लइकन का बुआ ऐसन हऊ हाँ, हाँ। कि गद्दा छोड़ खटियो पे बैठ लेलू, नहीं तो ऐसन बुआ आवत है इन लड़कन के कि बैठबे ना करती, कहीं मैं गद्दा बैठ रही, गद्दा पे बैठे के हमके। नहीं बहिनी, हम कुल पे बैठ लेत। हाँ, हाँ। कहती पानी कुछ लियाई, फल फ्रूट खा ले तू, तनी सेव। अरे बहिनी, चुप मार तू, फल फ्रूट। 2 दिन से उ फलई फ्रूट खियावत खियावत हमें परेशान कई देहेस। कहे कि जाए दे, हम खात खात उबियान है। कहा, "नहीं दीदी, खा, सेब हव, केला हव, अंगूर, सारा चीज हमें खियाएस है।" का दीदी, ओ दिन पनीर पूड़ी बनाए रहे तो तू खइबा ना कइलू, हमार लइका छितिर बितिर करके खइना। अब आज त, तब कहा त पकौड़ी कोड़ी बनाए देही। नहीं, कुछ ना, सुन। हाँ। चाह ना एक दिन बनाए, हमरे चाही का मन लाग बा। आय हो, मैं चाय ना बना के पिए नी। नाही, एक दिन ना बनाए, परेशान रहा था, काव बनाए उ। ए दीदी, 2 मिनट बस दा हमके मौका, बस देखा फट से गईली, फट से लेके अइली। जा, अच्छा, हाँ। चाय और नमकीन लेके आवा, हमरे अमल लाग बा, जाना। ठीक बा, ठीक बा, लेके रोज रोज हम खाए है, और हमारा आदत हउए, लेके आवा। सोचा तनी फलवे खिया के एक बेरी मोटवाए देई, नमकीन चाय मने खाए वाला ओके पूछे के ना चाही। हाँ, हाँ, लेके आवा। बस दीदी, 2 मिनट। हाँ, लेके आवा, तुरंत लेके आवा। अरे बाप रे बाप, जब से यहीं आए, आदत हउए चाही कि चाही बिना हमार मूड़ पिरात बा। तब से हम आराम कइले आवत बा, जब से लेके। अरे माई रे। आइर भौजी, जल्दी आओ। अरे बस दीदी, बस, बस, 2 मिनट का समय रहल, देखा 2 मिनट का 1.5 मिनट में बन के तैयार हो गल। हाँ, हाँ, हाँ। कहती ना दीदी, अच्छा। हम जानी ला कि शहर में ना सब हेतना से चाय से ना काम चलावला। हाँ, हाँ। हेतना तो बड़ा के कप में पिएला। हाँ। यही से हम तोहरे बदे ना और लाइन पहले ही से मांगा के रखले रहली। हाँ, हाँ। कि तू अइबू तो यही में पानी चाय देब। कहूँ खा भौजी? अरे नाही, हम तोहरे परिवार नमकीन मंगवाए है बढ़िया वाली। अरे भौजी, हम तो खाता ही है, तहूँ खा। अरे दीदी, तू खा न, ये कहबू कि भौजी तनको लजात ना है, हम बड़ ननद बैठल है, यहीं गबर गबर खात है। पी ला, पी ला। और कहत रहिए ना दीदी? ए दीदी, कहत रहिए ना, देखत हऊ आज 4 महीना हो गल दीदी। इहा काने में का गोल, रोल गोल का 5 रुपया वाला ठेलवा वाला आया रहल, वही से खरीद के झुलाए बाटी दीदी। आ हे गटई में तो उहो ना, ये करियवा धागा बन्हले बाटी, का करी अब, इज्जत संभारे के बा, पहिनले बाटी ना बा दीदी। नाई बे, तोरे कनवा में नाई बे? नाई दीदी, ये 5 कहत ही ना ठेलवा वाला आया रहल, वही से खरीद के पहिनली है। अच्छा, चुप रहो। अब कहत चुप रहो, दीदी। चलब ना बजारे, चल हमरे साथे, तोरे काने में हम ले देई। दिवा देबू दीदी? हाँ, हाँ। चलो, ए देवाई दीदी, दे। हाँ। कहत रहलिए ना चूड़ी है ना, जौन चूड़िया वाला दुकनिया के, हाँ, हाँ। इतना नीक नीक चूड़ी रखले बा कि तोहू देखते लहरिया जाबू। हे देखा, कंगन पहिले केथो लायक का ना दीदी। ना बा। चल, चूड़ी पहिरवाए दे, बजरिया चलबे। अरे दीदी, हे देखा, सड़िया हमार कुल चुंगूर गइले। ओ परेस, ओ ना बा कि परेस के सही से पहिन ले। हम साड़ी लिया है, दो ठो नहीं देहे, चल तहूँ धरे है, तहूँ दे दे। रखे हो दीदी? ए दीदी, अटैचिया में है का? अरे दीदी, जल्दी से नमकीनिया हपका लिया आवत है। हाँ, तब बस हम खाए भी है। खाए भइलू? हाँ, रख, इतना ही रख। हमरे अमल लाग रही बस। बच्चा रे तो बिहान काम दे। हे अल्लाह दीदी, हैया बा का तोहर अटैचिया ना? अरे दीदी, ओजन बरे, ओजन बा। उहै कहा थी दीदी कि हिलत तो हैया ना लगत हाँ, हाँ। कि जीजो के में भर देले उ का? नाही, कुल सर सामान वहाँ से जानत हूँ। चले के बाद ही ए दीदी, होत है। खोल देही? रुका, हम खोलत हैं। अच्छा, हम कहीं परमिशन ले लें भाई, खोली कि ना? बहुत गरम बा, जाए तो जुड़ा जे तब पीवो पर। हाँ, हाँ। मन का चावा बनल कि ना? हाँ, हाँ, चाहिए, ठीक बा। देख लो। ए दीदी, कहत रहिए ना, हम झोला में कहीं जाइला ना, तो झोला में लेके जाइला। ओ हाय, अटैचिया बड़ी नीक लगत है। चल, जाए लागे अटैची छोड़ दे। हाँ। हमरे वटगोठिन बा अटैची, छोड़। बुरी दीदी, केतनी नीक नीक साड़ी है, 60 साल की उम्र में पहिनलू हो। अरे, गोर खाई तो के हे करिया ही नीक लागे, हले। सही में? हाँ। सही में दीदी? हाँ, अरे हाँ। दीदी, सही कहत हो, बहुत नीक लागब। हमरे मनसेधुआ कहत हन कि करिया करिया साड़ी पहिन नीक लागला, बाकी कोइल लइबा ना, इतना तो गाना भी गा दिले हई कि राजा काला साड़ी लइहा कमर में छिप जा, बाकी नदी गाड़ू के कहाँ सुनाबे करे। तै बड़ी सुंदर गावत ही दुल्हनिया। सही में दीदी? हाँ। कहली कि सिंगर बनवा दे त ना, ये चूल्हा चौका तनिकी बर्तन। गाए होती त नीक लागत। हले, ले, रिफाइन ले, और रुक। का दीदी? रुक। अच्छा, तोहरे किराना का दुकान है ना? ले ताए, हम कहे हमार भौजइये छाने फूके आपन, हले। अरे दीदी, ले। कुछु ना, अबे ना। एके निरमोन है देहे है, हाँ। एके धरे रहे तो कोई बिना। कपड़ा धोए बदे? हाँ, हाँ। हाँ दीदी, बड़ा नीक का बा हो। हाँ। ए दीदी, इही हाउ का? साबुन बा। अरे दीदी, नहाए वाला है? हाँ, हाँ, हला। अरे दीदी, तो ओनहु के महंगा देहे हुआ। रहे है, चरबत्ती ओनहु के देहे रहे। अच्छा, अच्छा, हाँ। ई तो महंगा हुआ साबुनिया है। हाँ, हाँ। चला दीदी, हम नहाई समय 4 महीना। चला नहाऊ। हाँ। ए दीदी, हाँ। अरे हाय गुलबियो सड़िया दे दे तू ना। यो लेबो? हाँ। जा दरानी अरे पहरी दीदी, हो। एमे का चूड़ी खरीद के रख ले, तो हमके लिए सेट लग जाए। या जुतिया आवे वाला बा ना, अच्छा। बरत उठाई ले ना, तो वही से कहत रहलिए। हाँ, हाँ। और कुछ सामान धरे रहे हैं। ए दीदी, हई बटरफ्लाई बिस्कुट ले ले का हो? हाँ, हाँ, बिस्कुट वो बस सुन, हले। चाय ओय बनैबी ना, चीनी हउआ, इही में अरे लेत आए दीदी, रहे। तू कितनी नीक के हो, कितना तू हमार ख्याल करलू, जाना लू कि हमार मनसेधू ढंग का ना बना, चाय चीनी समय से लियाई, यही से लगा तो पहले ही से जुगाड़ बना के अइलू तू। हाँ, हाँ, ये अपने लड़कवन के दे दे है बिस्कुट। हाँ, हाँ, वो दीदी, 50 रुपया के बिस्कुटवा एक ठे मिलेला, हे दाम लिखा बा। धई दे अपन एक लड़कन। कंपनी में हम पहिले काम कइ लेले हई। हाँ, हाँ। हाँ, जानत हई ना। अपने लड़कन के दे दहु, लड़के जनही फुआ आए रहन का का दहु। हुआ दीदी, बुढ़ौती में 60 साल का हो गलू, तू हाई वाला पर्स लटकावैलू? तो का भा रे, देश परदेश में सब लटकावत एक बात है। कही? हाँ? ई पर्सवा हमके दे देतू ना, तो हम रोज बाजारे जाई, आई रील्स बनाई लेके लगा लगा के खूब बनाई। वायरल हो जाए दीदी। चल, अच्छा, ले ले, हम जाब फिर ले लेब, हाँ। Thank you दीदी, thank you. Bombay जाब, ले लेब दूसर। ठीक बा दीदी, ठीक बा। दीदी कितनी निक की है, सारा सामान दे दी। ये दीदी, हाँ। आई साड़िया पहिन के तब नाच के तब गाइब कि राजा काला साड़ी लइहा कमर में छिप जाए, नैहर में पहिनी बहिन हमरे बरजे हो, ओ साड़ी ससुरा में पहिनी ननदिया जर जाए, राजा काला साड़ी। जानू दीदी? भौजाई त हमार बड़ा मस्त गावत, हमार दिल खुश होई गे। चली दीदी, तब रख अरे बा, सुन, सुन, तोके कुछ कम परत सामानवा ए में। दीदी, कहत रहली ना कि हाय कुल हेही में रख दा, हाय अटैचिया हमके दे दे, काहे से झोला में लेके नैहरे जब जाइले तब झोला ही अटैचिया दे दे तू, तो हर बार अटैची लेके जावा करी। अच्छा, अटैचिया लेबू तू? हाँ दीदी, दे दे। चला, अच्छा, ले लू अटैचिया, ही हमारा कपड़ा बाटे। जब जाए लगू ना, तो तोहार झोला में कह देबे, लेके चली जाऊ, ठीक है? जे झोला हम लेके जाइला, दे देबा। कुछ पैसा वैसा दे दे, तोके कुछ कम परत। अरे दीदी, हत मन का बात तू ना आए, जान तू दीदी, बिहान गाड़ी का किस्त भरे के ह, ये फुरकिया रखले है दीदी, इहा जाए दे के खरीद बेच देबा, वह भरब कैसो गाड़ी। अच्छा। इतना में कहाँ होए वाला बा, और वो ब्याजी पैसा कोई से ले, बाकी समय से। सुन, तोके पैसा वैसे कुछ कम पड़ गया। हाँ दीदी। तो चल, पैसा दे देत है तोके। पूरा गड़िए खरीदे भर बा। ए दीदी, का गिनत हो दीदी? लाओ ना हम गिन देई। हले, ले इतना तै ले ले, अब जानत है भाई यही रहबै ने, एक आध महीने अब हमार सेवा उवा की है। ई तो गड़िया के किस्ती है भर, हाँ। कहत है कि 200 औरो दे दे तू, 2000 तो हम अपने के तेल साबुन सोडा औरो मंगाई लेहित। आहू कहत लिए ना फेस वाश क्रीम खत्म हो गई, तनकी दे दे तू, दू ठे नोटिया औरो दे दा। चल अच्छा देत है। दे दा दीदी, दे दा। बुढ़िया बड़ी पैसा रखले बा। अरे दीदी, कितनी निक के हो तू, हमार दर्द तू ही समझलू। चल बहनी, अब हमार तोहने ना एक एक महीना खियावा पियावा, कायदे सेवा वेवा करा, जुआन मान हो जाए, तब जा बम्बई। ए दीदी, हाँ। कहत रहली है, देखा, बड़ी पिराला हो गिलटवा पहिनले से, मार है पक जाला कनवा हो, का करी? कुछ और दे दे क्या तो के? अरे दीदी, पैसा रहते के खरीद न लेत हो। हाँ, हाँ, हले, अच्छा, फुरकिया, अपन फुरकिया ले ले है, हले। ए दीदी, गिना मत, इतना में पूरा हो जाई, कनवा में के हो जाई। हो जाई, हो जाई। हो जाए ना? हाँ, हो जाई। हाँ, हो जाए। ले जा, अपने काने में के ले ले। हाँ दीदी, अरे दीदी, thank you दीदी, तोहरे गोड़े गिरी दीदी, नवरात्र में का देवी माई। चला, नैहर बना रहे ना, तोहई सब ले त बा। हाँ दीदी। हाँ। ए दीदी, तोहके जवन ची करे को तवन ची बोला के, यहाँ तक थूके बदे तोहके कटोरा लिया के दे देवा कर, वही में थूक नाही बहिनी, इतना ना आए भाई, मरी बाती। ले जा तू धरा, तू सब खुश रहबू, जान हमहू खुश है। ए दीदी, भाई बंद कर दे, ले जाई, ले जाई, हाँ। जब जाए लगू तो झोला में तार कपड़वा कह दे, ले हाँ, जा। हाँ। हाँ, रख दे। सेवा में कमी तनको ना होई, एकदम बराबर कड़ुआ तेल लगा के मालिश। ठीक है, अब हमार सेवा तू सभे खूब निक से करू। हाँ दीदी, हाँ। अब भाई इतना कुछ दे हाँ, एक महीना अब रहब हम। हाँ, अब जवन रहा कुल दे ले दे, अब हमरे लगे कुछ बा ना। ए दीदी, आराम करा, अब जात ही तनी पट्ट से बनाई देही। छोला अब हम कुछ खाब ना। ना खा तू? नाही। चला दीदी, इतना हम खा पी आराम करा। एसी चालू कर देती, आराम करा। हाँ, अटैची ले जा, धई दे। ठीक। अब हमार खियाल करत जाऊ बहिनी, अब हमरे लगे कुछ बा नाय। जितना रहा तोहई सबके दे देहे, ओन्हई दे देहे, तोहई दे देहे। अच्छा, हम आराम करत हई, अब तू सभे जा अपन काम धंधा देखत जा। ठीक बा, हाँ, सुता, हाँ। सुता। हाँ बहिनी, आय। और ये बहिनी रे बहिनी, दुइ दिन से दीदी छोटकिन कोर बाटिन, चली गइन त आवे के एक्कौ दाईं आवे नाई लेत हइन। गटई हमार लुल्लई उनके भरोसे बा। अबे गोड़े में पैलौ नाई लेहे हैं। चली मिली रच्ची उनसे, नाहीं सारा पैसवा ओहरे खर्च कइ देइहें। छोटकी कैंची बाज अबे की झटक ली। चली हम दिमाग लगाई कुछ पायलौ गटई में लेबी ने। छोटकी कोरी गए, बेडरूम में बैठाए रहे, वहीं पकस गए। अब यहीं निसके जना हवा पानी लाग, बाहरे क हवा हवा हव। दीदी। हाँ, बहिन दुलहिन। चली गया हो छोटकी को, लागत दाल ओल भे रही क्या, मस्कू आवे के नाहीं मन कहत रहा। बहिनी, स्वागत तू हऊ के हस, तो हऊ की हो, जानो। हमें लागत ओकरी ओर कुछ ज्यादा ही तोहे मजा मिल नाही, ओकरी ओरी हमें ज्यादा ही मजा ना मिल गया। दुनू जनी हमार सेवा किहू बहिनी, आ थोर के जान लू, जवन रहा तोहे सबके दे देहे, कुछ उहुक देहे रहे, हला कुछ पैसा लेहे है, तोहुक दे देत है। तू आपन पायल ओल कहत रहू, बदल लिहू, अब मेरे लगे कुछ बा नाई है, इतना रहा है, अब दे देत है, हमार हाथ खाली होई गे। हला, ये इतना बा, अब मेरे लगे कुछ बा नाई। देखत हऊ दीदी, आजकल बड़ा ओरा चलत बाटे, धान भरे के रहा, यूरिया छीटे के रहा, पायल बदलब कि ओका कुल करबे? नाही, नाही, ला कुल कइ लो इतने में, कुल काम भरे के बा तोहरे। हाँ। ए दीदी। ला। तोहार लकिटिया बड़ी मस्त लागत, उहे दे दे तू, गटइया में पहिन ले। ले ले तू न, हला लकिटिया ले ले, हम जा बनवा लेबे, ले ले, निकाल ला, हमसे ना निकले। बेगिए दे तू, कहाँ धरबे? अच्छा ला, ले ले। अब हमरे लगे कुछ बा नाय, हम एक महीने रहा, हमार कायदे सेवा सत्कार किहो। तू टेंशन का लेहे बाटू सेवा के? हम तो कहत रहे करी और तनिके परछाइन परे पावे, तू अपने टपक के चली गयो। टपक के का चली गए? पहिला तू सभी खुश रहबू, हमार नैहर सासुर बना रहे ना, तो जान ला हमहू खुश ही रहब। हम तो कही जेकर ननद देई ऐसे ही देई। हाँ, हाँ, पहिले तोहार गटई खाली बाटे, पहिले। आराम कर दीदी तू, आराम करा तू, हम चली कुछ कई धई ले, संझा तोहन ले चला टहराई। ठीक है उहे, तनी हम चलत हई छोटकी कोरी, तनकी छोटकी से देखी कुछ कही सुनी, कुछ बनाई उनाई दे त ठीक रहा। सोई का। अरे बाप रे बाप, इतना सोनराने में भीड़ लगल रहले कि एके काने में लेत लेत ई समय हो गल, साँझ हो गल, हमार लइका के मुँह झुराल बा। चुपा बेटा, चुपा जा, बस दूध पियावत है। कहाँ गए रहो छोटका? देखा। ए दीदी, गए रहली तनकी बाजारे, जानू। देखत है बन्ने पसीना से बेकल हऊ। हाँ, जान तू लाइनियो ना बा, पंखा उंखा चलते ना बा, हे, देखा तू हमार ननका हमार रोवत ह। हाँ, हाँ। रोवत बा, एकर खियाई पियाई दा, हम कहत हई ना। हाँ। हमार पनीर खाए के मन कहत, आज पनीर बनैया बा। अरे ए दीदी, पनीर बनावे के का, चाहे जवन मांगा तवन बना देई, बाकी दीदी तनकी पैसवा दे दा, समनिया मंगा देई तबे ना। का बहिनी, जवन रहा नोच चोच के दुनू जनी के दे दे, अब तो हमरे लगे एको पैसा ना आइबे। तो दे देलू तो जहाँ जहाँ देलू तहाँ तहाँ लग गल, अपन खतम हो गल, उधर गाड़ी के किस्त दे देली, ओया काने में के बनवा लेली, पैसा तो खतम, अब देबू दीदी तब न बनाई। हे बहिनी, हमरे लगे पैसा ना आइबे, कौनो उपाय कई के जोड़ घटाई के अपन बनाई जाओ पनीर। हाँ, तो का अपन किडनी बेच के तो आके बाद चली पनीर खियावे? बड़ी भला हो, बड़ी बड़की भला हो तो। काहे ऐसे बोलत है दुल्हनिया? काहे ना बोलियो, जब ना पैसा कौड़ी तो कहाँ से कहत आई दा, हम बनाए देते, बनावे में का भला? दा पैसा मंगा के बना के खिया अब दे। पैसा बतावत है, जवन रहा तोहन के दे दे, हमरे लगे कुछ ना आइबे। चुप रहा तू, पैसा रे तपरे लइका के दूध डब्बा के ना पियाई, मार हमरे दूधा ना तो बस चिचोरा चिचोरा हमके झुरवा देत बा लइका हमार। डब्बा के दूध ना खरीद पावत हऊ, वहीं से खरीद ले हो तू। अब का खरीदी, कुल पैसा खर्च हो गल, हमरे पास पैसा ऐसे ना दीदी। जा हरा के हरो, अपन खा पिया, हमरे के ना बा। काहे ऐसे कहत है रे? चोखा रोटी बनैले, मन कहे तो बोला, लिया ही खाई ला। चुप रहो, तोर चोखा रोटी हम ना खाबै। तब का आया हुआ पनीर खाए बिना पैसे का? ओ, हम पैसा देबै तब पनीर बनैबे? अब का करी भाई, आल बटू दा, हमन केतना आई बा, हमन उतना बड़ मनई ना आई हई। कैसे कैसे घर दुआर बनावे में वो आधा आधा बट गल बा। मारे खुशी के मारी कुल उलट देहे, हले तैं आपन ले जे बनवाए ले, बिगाड़ ले, अरे ओनाऊ के दे देहे, तोहू के दे देहे। हम का कहले रहली कि हमके उलट दा, कहले रहे अपन रखे के ना चाही, तो ले गलू, दी आइलू, तो हम का करी? कि ओए के दैया है, ताहू के दे, जवन रहा थोड़ बहुत उहू के दे, दुनू मिले के दे ना। ताना मारत हऊ, ताना मारत हऊ। ताना ना मारत रहे, हम कहे मार मनई कहत रहा, बनाई दे खाई ले। ए, जा तू न तारे मन में आग लगे, जर जा। नाई देख पावती लइका लेके तनकी बैठ गया, पनीर खिया तो पूरी खिया, बड़ी खाए वाली बाल आई। अरे हमरी माई हो, ऐसे झटकत बा, हम ना जानत रहे हमार हाथ खाली होइ जाए, हमार भौजाई होई कि हम ऐसे बोले। वाह भाई वाह, वाह रे जमाना। जब तक जौन मनई कहे बा, जब तक ओद रहा हाथवा, तब तक अच्छो, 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 अच्छो किहिन है। त अब आप का कहत हईन, तोहार मुँह सुलुक जाए, जर जाए, सुलुक जाए, ऐसे हम ना समझत रहे। बा रे छोटकी, चलत हई बड़की कोरी। त ऐसे भले बोलत है, लेकिन हमार बड़की मैं बिना जीव दे देत है। चलत हई वही बनाए, जा बहिनी, जा, हम ना जानत रहे तोहई ऐसे। बड़की, ए भौजी, भौजी, ए रे। ए, दीदी, सोवे दे तू, का आफत मचाऊ? अरे उठ त बतावत है, उठ। सोवे दे तू, हमरे नींद लाग बा। अरे उठ, तोरे नींद लाग बा। का है, कुछ लिया आई हो का? कुछ लिया नहीं आई है। हम कहे कुछ बाजार से मंगा। सुन, बतावत है, सुन। का बात है? कहत है ने, हाँ। गए छोटकी कोरी। हाँ, का बात? त हमार पनीर खाए के मन कहत रहा, हम कहे छोटकी तनकी पनीर बनाई देती, खाई लेत। अच्छा। हाँ, त बहिनी जवन बात बोले से ना, हमरे गोड़े लाग मुड़े बुतान। का बोले सा? कहत बा जातू हरिया, हमरे एक्को पैसा ना आइबे, हम तोहई आग भौरा चलाए देबे, खाए के जर जाबू। अच्छा। हाँ, पनीर नाई बनाए से, ऐसे ऐसे बोले से बहिनी, हम कहे जात है ये बड़की बनाए बहिनी, तब खाब। तनकी तोहई जा पनीरी उनीरी बनाई दे। अरे बहिनी, तू तो गजब बात कहू, देखत हऊ हाथ मूड़ देह कुल फाटत, यहीं सोई रहे, एक तो एक्को रुपया नाई बा, कबहुँ दवाई ले ले, कहाँ से तोहे पनीर मंगाई बनाई? एक भैंस लागत रहे, उहो कूद गई, मारे से एक दांत टूटी हमार। का बहिनी? बनाई ना पाए, ऑनलाइन पैसा मंगाई के अगर मंगाई देतू, तब भैया मोरे के बनवाई देत। का ऑनलाइन कहत है, बीन बटोर के इतना कुल ले दे के आए रहे, तोहई दुनू जनी के दे दे है। अरे, जैसे लागत लाग 50,000 दे दू, हमें दुनू जनी के दे दू। चुप रह तू, का जानी कितनी ननद आवत हैं, का का कई नहीं आवत हैं। कच्चा घर रहत पक्का कर चली जात हैं, आई हऊ बोले, जैसे लागत दे हऊ 2 दिन लाग गिनत हऊ, छपियात हऊ का? छपिया वाली बात ना, भौजाई हऊ, नैहर हऊ, हम तो खुशी के मारी दुनू जवन नून पानी बनाई थे, उहे जवन खाई थे, उहे तोहे खियाई। अब पनीर निपोरा ना जा बनवे। खुशी के मारी हम कहे, हमार भौजाई ले गए, पनीर खात हऊ। पनीर ना रे, मनई कहत रहा है, तो जो बनाई दे। हम बनाइब ना, जानू कि नहीं आए? पनीर जाऊ ही अपने बम्बई खाऊ, एने आइबे, पैसा कौड़ी हइये नहीं आए पनीर। छोटकी के मुहान त रहू गई रहू, कहे खाली मरी और रात ना आए मानू। अरे बहिनी, का बोलत हऊ बहिनी? ऐसे ऊ बोले से ऐसे तोहू बोलत आवा करा ते काख लाख लेके आवा करा, ऐसे जी नहीं आवा करा। अब हम पनीर उनीर हमरे बस ना है, वहीं जाऊ बम्बई खाऊ। का बैठी हऊ, कहन जा तू? जा हवा बतास ला, मैं रची सोवई दे। अरे का बहिनी, बड़ा दिमाग लगा के तोहरे ओरी आए चुप रह तू, दिमाग लगाए के आई हऊ। लपा लपा साल भर में एक दाईं चली आइबू, जितना जोगई सोगई धरे रहा, कुछ चाट पोछ बहाई दे तू, अबे तोर भरतऊ ना आइबे। जा बहिनी, अरे मोरी माई, बड़ा दिमाग लगा के बम्बई से चली रहे, हम कहे चल थई भौजाई। अच्छा, ये यहाँ जिन गावा, जानू जा। अरे राम हो राम, जा बहिनी, ऐसन ऐसन भौजाई बाटिन, ऐसन आत्मा तोड़ दे हैं। अरे का हुआ, आत्मा तोड़ दे का, तोहे मारे का? हम तो कहे हमार सेवा करे। ए, देखा दीदी, तोहे मारे गरियाए नाई बाटी, चुप मार के जा, हई सोवा बाहरे, हमार अच्छी सोवई दे। पनीर और सपना यह जिन देखा जलेबी पूरी। अरे मोरी माई रे माई, हम ना समझे रहे तो हम ऐसे ही बोलवे। का रोवत हो, तोहर माई मर गई, सुनत हईन का? जाई ऐसे। ए कान धरत हई, अब यहियन नैहरे हम कनवा में दे दे तू हमका। चुप मारा, अब यही नैहरे में हम गोड़ न धरब, बड़ा आशा लगाई के आए रहे। कब रह तू का तो फोन के बुलाए रहे का, अपने भागी भागी गया? अरे राम, तोहन के माया के मारी दौड़ी आए रहे। माया मारी, बड़ी माया वाली है की। हाथ जोड़त है तोहसे सबसे, दसौ ना जोड़त है। कभौ जे हम परग धई देई तोरे सबके लगे, बड़ा। अरे जरूरत ना आवे तोहार, जा। आत्मा टूट गई रे राम। कहाँ से यहाँ दिन का हमारे सीए ले आगत बाटे। पनीर आई है। कान धरत है ये तोरे सबके लगे, हम भूलब नहीं आई। जा बहिनी, हम ही लागे टिकट कटाई चली जा। हाँ जा। आई हैं पनीर खाए, सोए में आफत मचाए दिहिन। बुढ़ाई जाए पनीर मस्कई आई हैं। हम सब खुदे और एक जोरी थे, एक तोरी थे, ते आई हैं पनीर खाए।